जीजा, सरकारी नौकरी पाइ गया तू? अरे तब तो रुपया रुपया छपबा, खूब पैसा कमाबो, मजा आई जाए। अरे सड़वाइन, खाली हमरे सरकारी नौकरी नाहीं लागी बा, तोहरो लागी बा, चुलबुलो के माई के लागी बा, तीनों जने के बलावा आए बा। अरे पूरे कहा था चुलबुलो के पापा। बनवारी, ये कैसी बात कर रही है मेहरारू? अरे साहब, वही न, अब समझावत है, अब समझावत है इन्हन का। ए सड़वाइनिया मटकी, काहे तोना नौकरिया खाए लागे हा? हम का कहत हई, जब भैया काटा सही से बात नहीं करत बा तो हड़काई ना, सरकारी नौकरी बा अपने सबके। ए चुलबुलो के माई, सरकारी नौकरी मतलब नरियगा वाली नौकरी। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजावा तो भैया आगवा बा। लेकिन ए भैया, वीडियो में आगे बढ़े से पहिले, जे भैया नवा दर्शक हो तो पहिले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया जाए, ऐसे लाल लाल सब्सक्राइब लिखा होए, ओका दबाई के करिया कर दिया जाए भैया। और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबाई दी जाए। घंटिया भैया ऊपर वाली जरूर दबावा जाए, तो हम वीडियो जब डाली फट से तो आप सबके लिए मैसेज पहुंच जाए। आज का वीडियो भैया बहुत मजेदार। अरे यार, ई बरवा सही से सेट नाय हुअत। अरे यार, ई बरवा झरैला का हो हमार? ए, तेरी के अबहिन 100 साल के तो भयन ना, बुढ़ौती अबहिन से धैलिस। ई कौन यार, अरे हमरे पिछवा से आई झांकत बा। अरे जीजा, हम वही। अरे का बा यार, बहुत सजत धजत हा। अरे हो देखा, कलिया तो हम तइका बतवहिन का भुलाइ गेन। कौन चीज जीजा, कौन चीज? कौन नेवता उता खाए चले बा का? अच्छा, कहाँ से नेवतवा आए बाटे, हैं? कहाँ से? मटकाऊ, नेवता और नेवती ना आए बा कहूँ से। एन्हन का तो हरदम खाइन का परी रहत है। एन्हन तो बस यही ताक में रहत हिन कि कब कहाँ से नेवता आए जाए, जाए टूट पड़े। नेवता ना आए बा तो कहाँ सज धज के जाता है तू? अरे चुलबुला क माई, दुखी ना हो, नौकरी मिल गई बा, सरकारी नौकरी। सरकारी नौकरी मिल गई बा? पूरे कहा था चुलबुला पप्पा? अरे ओ जीजा, सरकारी नौकरी पाइ गया तू? अरे तब तो रुपया रुपया छपबा, खूब पैसा कमाबो, मजा आई जाए। अरे सड़वाइन, खाली हमरे सरकारी नौकरी नाहीं लागी बा, तोहरो लागी बा, चुलबुलो के माई के लागी बा, तीनों जने के बलावा आए बा। अरे पूरे कहा था चुलबुला के पप्पा, हमरे सबका सरकारी नौकरिया मिली बा। हाँ चुलबुलो के भाई, सही कहा था रे, पूरे तीनों जने के नौकरी लाग गई बा सरकारी। अच्छा चुलबुलो के माई, अब जल्दी से फट से तैयार हो गया तो सब जनी, और चला फट से ड्यूटी चले बा। अच्छा जीजा, ज्वाइनिंग ही आज इस बा का? हाँ सड़वाइन, ज्वाइनिंग आजे से बा, आजे से पैसा बने शुरू हो जाए। का भाई, अब ज्यादा लेट ना करा जानियो, फट से जा, तैयार होके आओ जा। हाँ, हाँ, ठीक है, हम ऐसे जाते हैं, फट से तैयार होके आओ जाए। हाँ दीदी, चला पहले मेकअप वेकअप कर लिया जाए बढ़िया नीक के। आज पहला दिन है नौकरी के, मजा आ जाए, एकदम बढ़िया मेकअप करके चला जाए। हाँ, हाँ बहनी, चल, चल, चल जल्दी से। अरे जा, फट से तैयार होके आओ जा, ज्यादा लेट ना करा। हाँ, हाँ जीजा, हमरे सबका ज्यादा देर ना लागे, बस 2 मिनट में आवा जाता है तैयार होके। आवा, तैयार होके आवा, आज तोहरे सबका मजा चखाई थी। तोहरे सबका भैया बताई देई, कौन सरकारी नौकरी लाग बा हमारी, कौने डिपार्टमेंट में लाग बा हमार नौकरिया, बताई दी हो तोहरे सबका। चला बताई दिया थई। ए, नरेगा वाले डिपार्टमेंट में यार नौकरिया लागी बा। वही नरेगा में काम करे जाए बा हमरे सबका। जॉब कार्ड बनवाए रहे ना, तो हमार ना, ओ सड़वाइन का, ओ चुलबुला के माई रहा। और तीनों जने भैया बुलावा आइगा बा। आज वहीं एक जगह ना तालाब खोदे बा, तो वहीं के नरेगा काम चले बा। चलते ही वहीं अब पैसा दिहाड़ी लगाओ भैया। इनका दोनों जनी का भाई पता ना है ना भैया। आज इनके सबका नरेगा में लाई चल के नीक के खटाऊ। हाँ, बहुत खाए खाए मोटाए गए हैं दोनों जनी। अब भैया तोहरे सब लास्ट तक बना रहे भैया, आगे बहुत मस्त कॉमेडी बा। भैया साथे साथे हम वीडियो को लाइक और शेयर करे रहा करा। हाँ भैया, लाइक कमेंट करे रहा करा भैया, ऐसे हमारे सबके हौसला बढ़ा भैया। ए चुलबुला के माई, तैयार भइस कि नाहीं? हाँ, हाँ, तैयार हो गई। बस 2 मिनट, 2 मिनट और रुका। मेकअप थोड़ी और कर लिया जाए। पहली नौकरी या पहला दिन है। थोड़ी मेकअप और बढ़िया से कर लिया जाए। अरे जल्दी से आवत जा, बहुत लेट होता है, ड्यूटी पे टाइम से पहुँचे के बा। हाँ, हाँ, जीजा, बस, बस, 1 सेकंड, 1 सेकंड लागे। थोड़ी मेकअप कर लिया जाए और। कइ लिया, कइ लिया जितना मेकअप करे के होए। भाई, 1 घंटा तो ऐसे का मेकअप गायब हो जाए सब। चुलबुला के पापा, हमें तो ई समझ में ना आवत बा, ई तसला वसला काहे ले चलत हा? हाँ, जीजा, हमें कुछ समझ में ना आवत बा। सरकारी नौकरी में भला ई तसला कुदार फरुआ कौन काम? अरे सड़वाइन, अब्बे सब समझ में आ जाए, रुका तो थोड़ी देर। बस अब्बे थोड़ी देर में पहुँचे वाला है। अच्छा जीजा, कौने सरकारी डिपार्टमेंट में अपने सबके नौकरिया लागी बा? डिपार्टमेंट कौन है? हाँ चुलबुला पापा, बताइते काहे ना, कौने विभाग में लागी बा नौकरिया अपने सबके? अरे हाँ चुलबुला के माई, बैठी रहा थोड़ी देर, धैर्य रखा, अब्बे बस पहुँचे वाला है, अब्बे सब पता चल जाए, डिपार्टमेंट और विभाग सब पता चल जाए। बस बस, पहुँचहिन वाला है अपने सब ऑफिस। हम तो ऑफिस में जाए के कुर्सी पर आराम से बैठ जाब और आराम से ऑर्डर फरमाउब। हाँ बहिनी, और सुने ही कि सरकारी नौकरिया में जितना सैलरी आवत है, वसे ज्यादा तो वैसे ऊपर के कमाई होत है। हाँ दीदी, सही कहती है, बिना घूस पात के सरकारी काम कोनो थोड़ा होत है। अरे अपने सब खूब घूस लिया जाए ढेर के पैसा। हाँ बहिनी, हाँ सही कहते, तूने जल्दी से अमीर बन जावा जाए, मजा आ जाए। चला मटका, अब्बे बढ़िया घूस मिले तुम्हें। ये आ गया, आ गया अपने सबके ऑफिस। कहाँ ये ऑफिस वाफिस देखात बा तुम्हें? हाँ जीजा, हम तो नहीं देखात बा कहूँ ऑफिस वाफिस। अरे उतरा, यही कमवा बा मेन अपने सबके। ये कौन काम बा अपने सबके? ये तो जैसे नरेगा वाला काम होत बा। अरे उतरबू मोटका तो अब्बे बतावत हई। चला, आइ गवा अपने सबके ऑफिस। लावा एक ठे सेल्फी खींच के देखी, कितना सुंदर हम दिखात हई। अरे सड़वाइन, ई का करती है? कुछ ना जीजा, बस फोटो खींचत रहन, सेल्फी लेत रहन। अरे सड़वाइन, ई सरकारी काम आई, हमा फोटो वोटो मोबाइल वोबाइल अलाउ नहीं ना। अच्छा अच्छा ठीक है जीजा, अब ना खींचब। अरे ओ बनवारी, हुआँ कहाँ खड़े हो? अरे सुपरवाइजर साहब, आवत हई, आवत हई। कैसा हो बनवारी पांड़े, अबहीं तोहार टाइम होत बा काम पे आवे का? अरे साहब, देर होइ गया, थोड़ी खाना वाना ना बना रहा, ये थोड़ी लेट होइ गया साहब, बिहान से आइ जा टाइम से। अरे चुलबुला पापा, काहे इतना डरात हा तू? हमरे सब हई नहीं। कैसी यार, दुइ ठी मेहरारुओ लेके आए हो? अरे साहब, आपसे वही दिन बताए ना रहन कि हमरे घर में दुइ ठी मेहरारू हैं, वो वनहु का काम पे लगावे बा, तो वनही काल लेके आई, इनहु दोनों जनी काम करिहैं। अरे, ई मेहरारू तो नहीं लग रही काम करने वाली, ये थोड़ो काम कर पाएंगी। ये लखा हैया काटू, मेहरारू टेहरारू कह के बुलाए ना हमें, मैडम कह के बुलाओ, मैडम, मैडम। अरे चुलबुला माई, चुप रहो, तै काहे बोलत है? चुलबुला पापा, तू चुप रहा, काहे डराता है इतने? चश्मा लगा लिए हैया काटू, तू अपने आप को गवर्नर समझाता है। अरे बनवारी, क्या बोल रही है मेहरारू? अरे मटकी, चुप रहा, होता है काहे नौकरिया गवावे लाग है। तू चुप रहा, हम इनसे निपटत है। हैया काटू चला है, बहुत स्टाइल मारा है। अरे ये ना करे। आज हमरे सबका पहला दिन है ड्यूटी के, तो हमरे सबका हल्के में ले आ तू। ए चुप रहा हो रे चुलबुला के माई, काहे बोलत है? हैया कटाऊ चश्मा लगा ले आ, तो अपने आप का सलमान खान समझता है। ए का करत है रे तन्हान? हमरे सबका अनपढ़ गंवार समझे है? हैं? ए बनवारी, ये कैसी बात कर रही है मेहरारू? अरे साहब, अब समझावत है, अब समझावत है इन्हन का। ए सड़वाइनिया मटकी, काहे तना नौकरिया खाए लागे हा? हम का करत हई? जब हैया काटा सही से बात नहीं करत बा तो हड़काई ना, सरकारी नौकरी बा अपने सबके। ए चुलबुला के माई, सरकारी नौकरी मतलब नरेगा वाली नौकरी। ई नरेगा में काम करे आवा गा बा अपने सब। हे आ अपने सबके सरकारी नौकरी। हमरे सबका ये नरेगा में काम करवा लाया हा तू? तोहार इतनी हिम्मत? तू तो कहत रहे जीजा कि सरकारी नौकरी लाग बा हमरे सबके। अरे सड़वाइन, नरेगा तो सरकारी काम है, यह तो सरकारी नौकरी के बराबर बा। आई जा, अब तोहार हम बतावत है नरेगा। अरे चुलबुला माई, का बात है? अरे मोरी माई, आ! ये नरेगा बुलाए रहे हमरे सबका काम करावे। खाली नरेगा में जिंदगी अपन नरेगा करी। अरे चुलबुला माई, अरे का मारता रे, छोड़ दे रे। ए बनवारी, ई सब का रात में झगड़ा करे आया है तो सब। अरे बचावा हो मैनेजर साहब, अरे मार डरावत गया। अरे यही लिया। पूरा वीडियो देखे के लिए भैया आप सबका बहुत बहुत धन्यवाद। यहू सबका भैया देखा जब बहुत मस्त मस्त वीडियो बा।